अरे, तो हम बनावत रहे, तो तू का बनावे लागा है, राजू? अरे, तो हमें का, हमके तोहर हथवा गंदा है, तो हम ही बनाइ दी। चला जा तू। अरे यार, लेबरन दुनो कहाँ गएन? दिखात ना है। का यार, तू सब इहाँ बैठा है का? अरे यार, तई से सुरती बनवत ही भाई। कमवा कब होई? अरे, कमवा करत हई ने, तई सुरतियों न बनाई। अरे यार, मिस्त्री बैठा रहन कब्बे से, तू सबके करे के चाही, तू सब हरदम जब देखा तब सुरतिये बनवत है। ठीक हो, जा। ठीक है भैया, करे थे, ले गया थे। चला यार। चला उठावा भाई, एक चला, चला। बाप पढ़ाइन लिखाइन ना, बाप के कवन दोष देई यार, सरवा। अपने ना पढ़ा तो बाप के दोष देत है राजू। वह बतिया ना। हमहू देखा बहुत मगजदस्ती करे, लेकिन सरवा मैं का पता के बाद में ईटा गारा करे के पड़ी भैया। का करबा, चला, लेकिन यार हे। का? ई कहत रहे हैं। हैं? आज दिवाली रहा। हाँ। दिवाली हो, जाना था कि ना कुछ? हाँ, अरे हाँ यार, आज 30 तारीख दिवाली बाटे। हाँ, त ई कहत रहे ने। हाँ। कि एक काम बताई, अगर तू हमार साथ दे, हाँ, त ई कुल काम करे से एकदम फुर्सत होइ जाए। सही में भैया, बताओ, बहुत एकदम तंग आ गए। जान ला, हम लोग करोड़ों में खेलब, चार चक्का गाड़ी में बैठ के घूमब। सही में? और का नहीं। भैया, बताओ, कौन काम बा? ई जवन आइ के भाई गोर्रात रहेन ना, हाँ। इन्हन लोगन जैसन 50 मालिक, 50 ठे नौकर रख दे, इन्हन लोगन के मलिकाना, इन्हन लोगन की जानत है ना। सही में? और का? भैया, बताओ, कौन काम बा? चोरी करे के। चोरी करे के? हाँ। भाई, पकड़ावत बहुत मार खाबा। सुनी तो चोरी करे वाले पकड़ाए के बाद बड़ी मार मारत हैं। अरे यार, जब पकड़ाबा तब ना, आज दिवाली है ससुर, ये तो हम तोहें समझावत हई। दिवाली के सुने हई, जे चोरी करत है, हाँ। और अगर उ जगाए लेहस, अच्छा। ना पकड़ाल। हाँ, हाँ। तो जान ला कि ओकर चोरी जग जात है। और जब जग जात है ना, एक दाईं दिवाली में जहाँ चोरी जगा, जीवन में कभौ न पकड़ाबा, समझे? सही में भैया? हाँ, तैयार है? पैसा हुई हमने के लगे ने? करे सारे, ई बता, जब केहू घरे में जाबे, केहू के मेहरारू गहना चुरा लेबे, त पैसा न होई रे? सही कहत है। चला तब चली चोरी करे का, छोड़ दी कमवा। छोड़ सारे की ईटा पाथर रे। हाँ। हाँ, हम तो सरवा अकेल के नाते ना जात रहे, लेकिन पता है होता राजू, 3 दिन से खटत ही तोरे संगे, बतावे के चाहत रहा तोहे। सारे हम सोची थे अब्बे जाके सबसे कह देबे। ना, कब चलाओ चली। बिल्कुल बतावे वाली बात ना होते ना, चल। चला, हाँ, आज चोरिये कही जाई सारे के। आओ। अरे यार, ये खरे खंजाटी कहाँ ले जाया जाते भाई रात के सीन में? करे सारे, ई बताओ, रोडे रोडे जाबे? नहीं भाई, हाँ, चला। सब चोरी करे चलता कि जाता है बराती में पूरी खाए? चोरी करे चलते भाई, लेकिन कहाँ लिया जाते? घरे दुआरे लिया चलबा ना। अरे तो सारे जंगलवा में कहीं चलबे ना, खेते खेते में चलबे, दुआरवा में कहीं जाबे चोरी करे? चला, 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 चला। हाँ, घरे के पीछे चल जाते ना। चल आओ। कौनो है का यार ओकरे दुआरे? हम जितना जितना कही उतने करी, अपने मन से अपन दिमाग जिन लगाए, समझे? चला ठीक है भैया। चलाओ। आओ सारी, आओ। आओ। बोले जिन कुछ। एकदम कुछ ना बोले भैया। एकदम धीरे धीरे रे, और जितना हम कहब उतने करी। एकदम भैया, नहीं ता सारे बकचोद है, तोरे बुद्धि पर हमें सरवा के डाउट होत है। इना ईटा गारा करत तो हम तोरे संग बकचोद रहे। बकचोद ना है, तब तो ईटा गारा करत है। चल भैया, तो बताओ कैसे कैसे करे के बताओ। हाँ, तो जैसे कहब करी ने। ठीक है। आओ हमरे पीछे पीछे। ठीक है। आओ। अरे राजा, ये तो बिलारी के भाग से सिकार टूट गए। ई का? हे, ये पूरा धान काट के रखा हो, हाँ। हमने कुछ करहु न होए। हाँ। धान उठावल जाए, ओकरे बाद लई चल सारे नहीं ते। सुना, तू तो कहे रहे कि गहना गुरिया चोरी करे के, ई का पूरा ले जाके सटकबा का धान? अरे सारे, ई बताओ, आज चोरी जगावे खौने रे, तो कुछ चोरावे से मतलब, चोरी कइके ले चल। हम ना करब, जाई कुल। काहे रे? तू कह रहा गहना गुरिया के चोरावे के, तो मैं गहना गुरिया चला चोरावे के घरे में। अरे सारे, गहना गुरिया बिहान चोराइए। नहीं, मैं आज गहना गुरिया चोरा के सवेरे में चल सोचे के चार चक्का ले ली। अरे सारे, इतना ही जल्दी क्यों चोर अमीर बनत है? ना, हम पूरा पूरी नहीं के जाई मेहनत करी पर। हाँ। तू कह रहा मेहनत कुछ ना करे, बस आराम से चोरा ले भागा। अरे सारे, हम ई कहत हई ने, हाँ। कि पहिले चोरिया जगाई जाए। नाही, हम सीधे बड़े बड़े हथुआ चोरी जगाई, गहना गुरिया से। गहना गुरिया से? हाँ। चल सारे, तब घरे में डाका डाली। हाँ, हम चला। तो सोचे रहे सारे। राजू, पुअरी पूरा चोरवावत है। चल। सारे नहीं ते। आओ सारे, आओ। तोरे चक्कर में सारे हम सोचे सारे खाली ओतुआ जगावे के। आओ। हमें बड़ा हाथ मारे के एकदम लंबा। करे सारे। हाँ। उहे घर दिखात बा। हऊ वाला? हाँ, चली? चल, चल। चला। चल सारे, तोके सबेरे चार चक्का लेवे के बा। चल सारे, नहीं चला। आओ सारे, आओ। आओ, घर देखे मिला हो रे। हाँ। यही घरे में लगाई सेन। ई घरे में? हाँ। कच्चा घरे में राजू का होई मन? का रे सारे, चोरी करे से मतलब है, कच्चा पक्का से मतलब रे? नाहीं, में बड़ा घर, बढ़िया घर में चोरी करे को, जोने में खूब बढ़िया माल दाल मिले। ई कचक्के घरे में का होई? इमन बन के थोड़ी हम अमीर बन जाब। का रे सारे, चोरी जगावे से मतलब हउए। हमें ना, में बड़ा घर, लंबा हाथ मारे खूब, रातों रात खूब बड़ा आदमी बन जाई हम। खूब बड़ा आदमी बनिए? हाँ। तो गोड़वा बांध के मुड़िया पकड़ खींची का बड़ा आदमी बनियो सारे। अरे राजू, हम खूब कहा थी बढ़िया घर देखाई, कचक्के घर में का होई मन? बक सारे, अबहीं तक तो हम सोचत रहे हमही पागल हई, दुनिया हमही के मंद बुद्धि, मंद बुद्धि कहत, सारे तैं हमहू से बड़ा मंद बुद्धि निकल गई। ई घर में देखा कुछ हव ना है। हाँ। बड़ा घर देखा, उमन हाथ, उ सीन तोड़ा। तैं सारे रात भर खाई दौड़इबे, आव चल देखी कतौ। चला, वाह देखा, हे भैया। का रे? का भे, का भे? यहाँ वा। का? वाह, एक घर देखात बड़ा के। हाँ रे सारे। चला, वही घरे में, वही घरे में पक्का कुछ न कुछ होई। चल, चल आओ देखी। का रे सारे। हाँ। इनमें तो सारे दरवाजा उरवाजा ना लाग हो रे, इनमें कुछ होई होई कि नाहीं रे? चला देख ला, देखा, होए सकत कुछ होए। कौनो घरे में दरवाजा ना लाग हो रे। हाँ। का रे सारे, तब इनमें कुछ मिली कि ना मिली? ए भैया। चल देखल जाए त। का रे सारे, हाँ? इनमें तो कुछ ना हो रे। इमन कुछ ना हो, तड़ो ना हो, इमन कुछ। हाँ? ए भैया। का रे सारे, कौनो घरे में, हाँ? पहिले बात सुन सारे। बतावा। कहे सरऊ से कि चला धान उठाए ले चला। कहाँ है सरऊ? नहीं, हमें बड़ा घर चाही। ले घरे में चोरी कर, ले ये घरे में। घर बड़ा था लगल रहा, लेकिन हमें सरऊ सारे, इनमें कुछ ना मिला, बल्कि कच्चो में सारे चोरी करे होते तो कुछ तो मिला हो सारे। हैं? ए भैया। हैं? वाह, देखा, एक एकदम बढ़िया घर देखात है, एकदम टाइल्स वाइल्स बढ़िया लगा है। हाँ रे। ऊ घर में जरूर कुछ होई। हाँ? ऊ घरे में माल बहुत ज्यादा है। माल ज्यादा होई ने? हाँ। चला, चली वही घरे में। चल। चला। चल, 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 आओ। तू ने यार, देखा, हम कह रहे ने, बड़ा घर है। सारे घर तो बहुत बड़ा दिखात हो रे। तब का? मालदार पार्टी तो बा। बहुत तगड़ी मालदार है, मन पार्टी लगत, देखत है। लेकिन शीशा उशा लगवाए हो भैया। हाँ यार। हाँ। इनमें तो सारे खूब गहना गुरिया, पैसा वैसा खूब रखे होई ने। अब तो हम चार चक्का लेबे करब। सरऊ, हमहू चार चक्का लेब। हाँ, तो पैसा आधा आधा बटी, गहना बटी, चला बेचब, तब सारे सवेरे चार चक्का लेके पहुँचब जब गाँव में ने, तो गाँव के लवंडा कही, "हे देखा सरवा, ई त बेलदारी करत रहा, ई का करत?" राते रात चल, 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 दीवाल ढकेल, दीवाल फोड़। का रे सारे, फूटत ना हो रे। ऐसन काम करबा? का? फरसा लेके आवा, नहीं ये खंडी सारे के। सरऊ करे फरसा से का होई? छीनी हथौड़ी चाहा सारे, छीनी हथौड़ी होत, भाई खट खट। जब खट खट मारबा तो गउँवा के लवंडा जाग जइहैं, पर तुहूँ खट खट बनाए दइहैं। यहो सही कहे रे। फरसा लेके आवा, नेक हनी धीरे धीरे माटी हटी, नेक अंदर से मिल जाब सारे घरे में, घरे में से हिलब, फिर इनके बाद में धीरे धीरे खर्चत खर्चत। का रे सारे, तोरे सही में बुद्धि है रे। तब का? हम तो सरवा सोचे छी, सही कहे, बस छीनी हथौड़ी से मारिए, ठक ठक सब जाग जाए। सब जाग जाई, जब जाग जाई तब टक टक तुहूँ बोलाई आवा। हाँ। हमहूँ बोलाई आवा। तो रुक, अच्छा, हम जात हई, फरसा झउआ लइके आवत हई ने। जा, हाँ। जा। गए हैं ने, अब सारे काज हम एकदम रातों रात अमीर आदमी बनब। तनी देखी घर में कुछ है कि ना। हाँ यार, पैसा कौड़ी तो गहना गुरिया तिम्मन होबे करी, पेटी अटैची रखल है। कब से सरवा गह फरसा आने, चला अइबे करी। हमहू इंतजार करत ही, आज तो सारे के रात भर में अमीर तो हो ही जा। हाँ, सरवा कतौ फरसा, झउआ फरसा दिखाते ना हो। आ ई सरवा कहे से कि जा फरसा झउआ लइके आवा, ने खोदब। सरवा कहाँ बा, कहाँ कहाँ खोजी अब राती में। अब इन्हें सरऊ कहे, "चल भइया, वह धान उठाए के लेके चल, चोरी जाग गया है, जगाए उठे।" लेकिन एके सारे के ना समझ में आयल, कहा सुनाई सारे। लेकिन बतिया सही कहत रहा, इतना बढ़िया घर मिला बा, आ सारे जहाँ चोरी भइल न, इतना इतना गहना, सवेरे चरचक्का में हमहू टहरब। लेकिन सरवा हमरे ना समझ में, हम खोजी कहाँ? हाँ, हाँ, उहे मनइया सूतल बाटे, चली वही से मांगी का। यार, इन्हीं जगाई और इन्हीं से मांगी फरसा झउआ। काहे सब इनकर घर दुआर अब इन्हीं जाने कहाँ। ए भैया, ए, ए, तै उठा, हमें फरसा झउआ चाहत रहा। के भैया? अरे तई तोरे घरा में हम सेन लगावत रहे, चलते हुए मटिया फेंकवाई दे। अरे! अरे सारे, हमरे घर में सेन कब है? हमें कदम मटिया फेंकवाई का? अरे भैया, तो अरे सारे, ते हमरे घर में सारे तै सेंध लगावत है, हमें फरसा झउआ मांगत है तै? और कैसे मांगी रे? तो सारे कौन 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 हन? हमारे एक दोस्त है। बोला सरो का। हे दोस्तवा रे। बड़ा मूड एकदम सारे खराब कर दिया हमार। हे दोस्त, यहाँ आवते। अरे खुमचा बाप, बन्ने बन्ने लगता है। सरवा हमें मारे तो फरसा झउआ ना देता हो। अरे मोरी माई रे। अरे, सारे। आओ रे दोस्तवा। अब आवा, भाई कहाँ बाटे, आवा। हाँ, चल, चल देखाओ तो। अरे मोरी माई रे। चल सारे, देखी तोरे को सथिवा कहाँ बा। ये देखो सरो, हे खड़ा बा। फरसा मांगा, फरसा मांगा रे। अरे सर, तो फरसा मांगत है हमसे, रुक। पकड़ा, ऊक मारा, ऊक मारा, हमें जी, हमें। रुक सारे, रुक, रुक, तोके लती। रुक, वही भागे जन कतऊ। ओके सारे हम पकड़ ले चाहत है। रुक, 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 रुक। सारा ये सेन काटे आए रहे ना। हम ना आ रहे भैया। सेन काटे बा तू। हम ना आ रहे भैया। सेन कटबा? सेन ना काटे भैया, हम ना। और भाई सारा सेन काटे, हमें झगड़ा करने मांगत है। भैया, हम कुलो करे ना। हम ना करते भैया। हम तो बना दे, पका दे। हम ना, हम ना, अरे भैया। आए का चीज? चलो, चोरी भुला जाबे जिंदगी में। हम ना करता मोर भैया। हाँ। हम ना करता। सारे तो हुआ तो। भैया। आओ सारे। अरे मेरी माँ। पकड़ो हम तोरे सारे। हाँ, का भैया, अरे सारे हम जने मिल के हमरे घर में चोरी करत रहे, हमारे झोलो फरसा मांगत रहे। हैं? बताओ। अब ऐसा काम तो करबे ना? नहीं, नहीं। भैया, ऐसा काम तो करबे ना? नहीं, हमने चोर ना है। गोड़ धर हमार। हमने, भैया, हमने चोर ना है भैया। चोर ना है भैया। तो का करे आए हमारे घर में? भैया, हमने चोरी जगावे आए रहे। चोरी जगावे रहे? हाँ। नहीं, कुल हम कह रहे हैं, मीठा खारा करत रहे, हम कहें, चल, चोरी को सिखाए। हम एक लिए जाते धान चोरावे भैया। मतलब, तूने दिवाली दिन चोरी जगावा था, ताकि चोर हो जाए, ताकि हम भविष्य पकड़ाई ना। हाँ भैया। वो हमरे घरे। ये इन कह रहे भैया। हमने हम कुछ ना करे ना, मैं नहीं, मैं लिया आज के बाद तूने बता, तो पुलिस बुलाई? नहीं भैया, भैया, छोड़ दे, अब दोबारा ना करब कबो ऐसे। ऐसे कब, कब, कब ना? कबो ना करब। एक सारे, रुका, मुँह ते मार दे के ते। अरे सारे, एक चक्कर में हम घर बताओ, तूने कहाँ हो? भैया, हमने घर जिन पूछा, अब हमने कब हम देखा? ऐसे काम कौन करबे ना? जा भाग जा फिर। निकल, निकल, निकल। सारे आरन चोरी करें।